भैया, बहुत ठंडी परत बाटे, एकदम जान लिया, लागत हो कि ठंडी जान लइके छोड़ी का। आजो के ठंडी जान लेली का? बहुत तेज जाड़ लागत है दादू। आजो के ठंडी जान लेली का? बहुत मिजाज ठंडी पड़त है रामधे काका, काउ बताई, बहुत बहुत ठंडी लागत है। अरे तू सही कहत है दादू, हाथ पाँव सब पथरा होइ जात है गल के, बहुत मिजाज ठंडी लागत है दादू, बहुत। हाँ काका, एकदम हाथ गोड़ गल के पथरा होइ जात है। आज बहुत तेज जाड़ है, पर साल काका इतना तेज जाड़ ना रहा, कसम से। हाँ काका, सही कहत है। पर साल इतना जाड़ नाय लागत रहा, आज कसम से बहु मिजाज ठंडी बाटे। अरे काका, बीड़ी उड़ी नाय है कुछ? लावा, बीड़ी उड़ी हुए दे दिया, पी ली, थोड़ी गर्मी आवे काका, गर्माहट आवे अंदर से। बीड़ी उड़ी तो नहीं लाया हूँ काका, नहीं तो तुमको पिला देते जरूर। अरे काका, बीड़ी उड़ी लाए हो तो पी लो, हमको भी पिला दो, शायद भीतर से गर्माहट आए कुछ। एको बीड़ी नहीं काका, नहीं तो पिला देते सही में। बहुत जरा गया है मिजाज है, कसम से। हाथ गोड़ पथरा है ये है, भैया बे, मर जा भैया लागत हो। बहुत ठंडी होत बाटे। कहाँ गए रहा कलुआ, तो इतना जड़ाई गा है, हैं? नदिया गए रहे रामधे, बहुत ठंडा पानी रहा है। हाथ गोड़ एकदम कदई है ये भैया, एकदम जड़ाई है। अरे कसम से कहत है भैया, प्राण निकल जाइए प्राण, इतनी ठंडी परत हो भैया। अरे भैया कल्लू, बहुत मिजाज के ठंडी परत है, पता ही नहीं का, एकदम हथवा गोड़वा गलाई दियत है, पता नहीं कैसे। पर साल इतना ठंडी ना रही कल्लू। अरे घरावे के बात ना करो, कसम से मैं रजाई ओढ़ के पला रही थी। बहरे जाओ तो पलाओ, अंदर में रजाई में पड़ा रहो, ठीक रहत है भैया। अरे तो ठंडी में पड़ा रहे ज्यादा ठीक रहत है ना, ठंडी ना लागत है भैया कल्लू ना। ठंडी में पड़ा रहा तो सबसे ठीक है रहत है। अरे काका, तब तो बारे तो है, हमरो हाथ गोड़ जड़ाई गया है, आई ताप ली का? अरे हाँ काकी, आओ ताप लिया, हाथ गोड़ एकदम कंदई होइ गए है तोरो। कहाँ गए रहो काकी, आवा। अरे कहाँ गए रहे हैं रामधे, पहले हमें ताप लिए दे, बहुत मिजाज ठंडी पड़त हो बहु। अरे ताप ले काकी, मना के कहे है? अब ये तो पूछन कहाँ गए रही हो, जड़ा गई हो। कहूँ गए ना रहे भैया, घर के काम बहुत करत रहे हैं, यही में जड़ाई गए हैं, चूल्हा उल्हा सैतत रहे हैं। ताप ले काकी, ताप ले, खूब ताप, जितना तोहर मन हुए उतना ताप, ताप ले। कहाँ हम मना करत है? अरे भैया, बहुत तेज ठंडी है, मार डारी का। अरे भगवान, इतनी ठंडी है, मर जाई का भैया हमका। अरे तो भगवान, आसो जिंदा ना छोड़ी, मार डारी का, इतना बड़ी ठंडी हुआ तो। ओह, लागत है हमहू का ऐसन है, आसो हम बचबे ना काकी, बहुत तेज से ठंडी होत हो। ओह, हाथ गोड़ सब पथरा हो जाते काकी, एकदम घर से बहरवा निकरा, रजइया में ठीक रहत है। अरे हाँ भैया, तो कल्लू सही बात है, लेकिन काहो करी, एकदम जान लिया, बहुत ठंडी लागत हो, बहुत मिजाज के ठंडी होत हो कल्लू भैया। एकदम काहे तू यहाँ चला आया है, रजइया में रहे रहा तुम का हो? का करी रामधे भैया, ये ठंडी में घर के काम बहुत ना करे पड़े तो ठीक रहे, लेकिन का बतावे भैया, काम बहुत तो घर के करहिन का परत है, बहुत मिजाज ठंडी परत बा भैया, एकदम जान लिया। अरे काकी, घर के काम न करियो तो काव करियो बताओ? अरे रामधे भैया, गोरू ओरू रहे बहुत कछाइन हुआ थे कसम से भैया, एकदम गोरू चारा वारा दिए में है, 4 बजे उठा भैया, एकदम हाथ गोड़ जान लिया, एकदम कंदई हो जात है। यही से और जड़ाए जाए हुआ थे, 4 बजे उठा, चारा पानी दिया। हाँ काकी, कसम से ई तो बतिया सही बाटे तहार, जान लिया, गोरू बछरू बाटे तो ई तो जान लिया, ठंडी में बहुत दिक्कत हुआ था। इसलिए काकी रामधे एको गोरू बछरू नाही राखे ही, गोरुआ में बहुत मेहनत हुआ था बहुत, कसम से। हाँ दादू, कसम से बहुत मेहनत हुआ था गोरुआ में, गोरू बछरू नाही राखे चाहिए। रामधे सब कोई नहीं राख सकत है, कसम से। दिन भर चारा लावा, भूसा लावा, पानी पियावा, सबके बस के नाही है गोरू बछरू राखे के भैया। हाँ चाची, तू सही कहत हो, सबके बस के गोरू बछरू राखे बस के नाही है। और ठंडी में जान लिया जाए, गन्ना उन्ना छोले के परत है, और ये ठंडी में जान लिया गोरू बछरू राखे सबके बस की बात नाही है। तो काकी, रामधे का बताऊं, ये ठंडी में अब हमहू बेच दी थी गोरू बछरू, एको नहीं राखब भैया। चाहते हम रामधे कसम से का बताऊं, लेकिन घर में दूध दही और घी के काम लागत तो दादू, नहीं तो कसम से बेच ही दी, कसम से जान लिया। यही लिए भैया बेचे के नहीं मन कहा, मैं कसम से बेच दी। ठंडी में बहुत दिक्कत हुआ था, अकेले ही भैया। ठंडी हो। कसम से ताप लो भैया, ताप लो। बहुत जाड़ है, बहुत जाड़ है। कसम से हथवा गोड़वा पथरा होई गए। ताप लिया भैया, बढ़िया से। कसम से भगवान जिए ही न देइहैं। बहुत मिजाज के ठंडी पड़त है। जिए न देइहैं, पर साल भैया इतना ठंडी नहीं पड़त रही। ये काकी तू सही कहत है, अब की बहुत तेज ठंडी पड़त बाटे। अरे चिड़ैया उड़ैया मर जात हैं काकी, इतना तेज ठंडी होत बाटे, पर सलिया इतना तेज ठंडी ना रही। अरे हाँ बेटवा कल्लू, तू सही कहत है, बहुत ठंडी होती बाटे, इतना ठंडी होती बाटे कि जान लिया, अपने सोन तो इतना पहिने ही, लेकिन चिरैया उरैया इतना ठंडी। हमहू जात रहन है खेतवा, सड़किया पर देखे एक ठे ऐसन मरी परी रही, हम कहन कैसन मरी के बाटे, दादा रे दादा, बहुत ठंडी होती बा। हाँ रामधे काकी, बहुत ठंडी होत है, भगवान अबकी मार डरिए का? अबकी भगवान मार डारी रामधे, भगवान न छोड़ी, न छोड़ी, बहुत पाला परत है जैसे। केहू न बची हो, रामधे कहत है, सब जने जड़ाई मर जाई हो, सब, सब, केहू न बची हो। हमहू, तूहू, सब जने जड़ाई के मर जाई हो सब। कि इतनी ठंडी पड़त है, ठंडी, जौने के लिमिट नाही, लिमिट। रामधे, लिमिट से ज्यादा ठंडी पड़त है भैया। रामधे भैया, थोड़ी के का घर से पहले चला जा, हाथ गोड़ एकदम पथरा हो ही जात है, कसम से। रामधे भैया, तू सही कहत है, थोड़ो से घर से पहले निकला, एकदम हाथ गोड़ पथरा हो ही जात है भैया, बहुत ठंडी होत है। अरे तो जैकेट वाकेट खरीद लिया भैया। जैकेट वाकेट नहीं काकी, मैं स्वेटर है, स्वेटर पहनता हूँ, देखो, तब भी इतना ठंडी, हाथ में दस्ताना, स्वेटर, जूता, टोपी सब लगाए हूँ काकी, बहुत ठंडी होत हो, परसलिया से ज्यादा। लेकिन देखा भैया, कलुआ, कलुआ कुछ नहीं पहने रहत है, एका बोला करी थी हरदम, लेकिन कुछ नहीं, जौन पहने रहत है, सब दिने पहने रहत। देखो काकी, तुम मुँह ना चलाओ, हम जौन पहने हैं, वही पहन के गुजारा कर लेवे आपन। मो तो भैया एक पहन के पूरा गर्मी, पूरा ठंडी काट लियत है। पैंट कोट पहने ही, टोपी लगाए ही भैया, जाड़ नाय लागत है। तू है एक ठी चड्डी बंडी पहन लिए है ठंडी में है। अरे भैया, जो है वो पहना हूँ, हम इसे गुजारा कर लूंगा अपना, ठीक है? कलुआ सुन, चाहे अपने अम्मा से कह दे, चाहे जौन बाटे अपने पापा से कह दे कि एक ठी जैकेट लेवाए दिए, नहीं तो इतनी ठंडी पड़त है, ठिठुर के मरी जाइबे। हाँ काकी, तू तो ई बात सही कहत हो, जैकेट खरीद लूं, नहीं तो ठिठुर के मरी ही जाऊंगा मैं। ऐसे ठंडी ठंडी ऐसे बहुत ज्यादा पड़त हो, सब लोग जैकेट वाकेट खरीद लियो, नहीं तो मरी जइहो ठिठुर के। हम तो बाबू से अपने कह दिए ही कि बाजारे से एक जैकेट हमरे ताईं ले आए, नहीं तो बहुत ठंडी पड़त हो, ठिठुर के मरी जइबे हमहू। हम तो भैया बहुत महंगी जैकेट भरवूबे, एकदम लेदर वाली 2000 के, जौने ओमन एको हवा बयार ना घुसे, जाड़ ना लागे भैया। अरे तो भैया सुनेन कल्लू, तू बहुत गाना वाना गावत है। हाँ भैया, हम तो गाना वाना गौबे करी थी। अरे तो भैया कल्लू, कोनो ठंडी पर के गाना हुए का ठी गावा, जौने से ठंडी उंडी कुछ दूर हुए। ठीक बा भैया, ठंडी पर के एक गाना बाटे गाई थी, सुना गावत है। सुनावा हो भैया कल्लू। हो जेके भइल बा बियाह, उ तो भेंट करी है, जड़वे मा कुंवारई का करी है भैया, का करी है? हो सेट करी है भैया, सेट करी है, जड़वे मा कुंवारई माल सेट करी है भैया। ई जड़वे मा कुंवार माल सेट करी है, सेट करी है। अगली ठंडी बीत गई ए भैया परेशानी में, परेशानी में भैया, परेशानी में। अब की बेर नजर न लगे जब भैया यही जड़वे में। परपूज करे में नाही लेट करी है, यही जड़वे में भैया माल सेट करी है, यही जड़वे में, यही जाड़ा में कुंवार माल सेट करी है, यही जाड़ा में सेट करी है भैया, सेट करी है भैया, सेट करी है, यही जाड़ा में कुंवार माल सेट करी है। वाह वाह कल्लू भैया, वाह वाह। देखी भौजाई के मुंह में आ जाला पानी भैया, मुंह में आ जाला पानी। अरे तू का हैयवा धरे भगवती काटो, ज्यादा तोरे चर्बी चढ़ गए बाटे का? ज्यादा तोरे गौनई आवती बाटे, आय? चला अब्बा तोहार नटिया पकड़ के भगवती काटू बताई थी। हुआँ भैंसी का है, गोरू का है, जौन बाटे चारा पानी ना दियो इनका भगवती धरे। यहाँ आए गाना गावे। अरे दादा हो, हमरी बड़की अम्मा आई, लागत बा आज का। तो नाही बड़की अम्मा नहीं, जौन कहीं गाना गाय दिया कल्लू भैया, बहुत बढ़िया गावा दे तो गाय दे। तो भगवती काटू तू का हिया धरे। चला हमहू कहा थे तुमका, या गाना और गावा। गौबा? नाही बड़की अम्मा नाही, अब ना गौबे। चला आज तोहार घरे बताई तुमका हिया धरे। कब्बे से मानो हम लखत हई कि आवे भैंसी गोरू कहे चारा पानी दिए। अकेले हम जौन बाटे उनका चारा पानी दी कि तुमका बने बने एक तथिया दी लेके भरा अपने करिया जामा है। लागत बा कल्लू राम का खाना नसीब ना होए भैया। अरे कौनो बात ना है ना भैया, कल्लू आया हमरे खियाँ आज खाए लिया। कौन बोलिस, कौन बोलिस रे? हाँ? कौन आया अपने घरे खाना खाए? का भगवती धरे पहले अपने खाए लिया क्या, भरे पाए जात्या, तो ले जाए कल्लू राम का खवौत्या। अरे केहू ना है बड़की अम्मा, तू तो आओ। चला अच्छा, चला घरे चला। अरे का हुआ बड़की जिज्जी, बिगड़ गई तू, हैं? का बाटे? तू यही है ना देख पावत है? कैसन कैसन गाना गावत बाटे? एको दाना मना कई पायू? और वही बोलत है तू। अरे मान लिया गदहरा है, गाइन रहीस, कौन बड़ी गलती कई देहे बाटे? बता दिया थी एकदम चुप्पे बैठी रहो ना, तब तू चार गारी पउबू अब्बे, इकुली बिकुली अब्बे सही होई जाबू। अरे दादा, ऐसे बढ़िया चुप्पे मार के बैठा रहा भैया। चलो घरे चलो, अब्बे तोहार बताई थी तुमका हियवा धरे। चलो, आज तुमका दिन भर खाना ना मिले, आज गाने गवाओ तुमका। चलो घरे।